अरे रुको, रुको, रुको भाई। अरे कहाँ भागा रहा था? जाते भाई बहरे। काहे का? का करी यार, बहरे जाइन के पड़े भाई, का करी? बहुत उबियाई है यार। तो इस तरह भागा जाता है यार? का करी यार, कैसे उबियाई गया? यार वाले से यार उबियाई गया, जाते भाई कमाए। अच्छा। हाँ यार, घर वाली जो ना खाना पानी बंद कर दिए। काहे बिना? का किहा? करे तो कुछ नहीं यार। तो अभी काहे बिना खाना पानी बंद कर दे यार? यार रतिया में देखे जो ना पिक्चर। अच्छा। सारी रतिया। अच्छा। सब रहा यार, वह 5 बजे यार उठे। हाँ। मतलब सोवे लागे यार। अच्छा। तो घरा वाले जो ना यार 9 बजे सोए और 10 जैसे बजा ना, जगाए तीन चार बार, कहे जा भाई चराया, उठबा न बे भाई साहेब। तो सोते रह गए यार। घरा वाले लगे लाठी पाटे कसते। मारबो भाई यार, वो जो ना है, खानो उनो नहीं दे यार। पेटे में यार भूख लागी है बहुत दिन में, जा भी भाई। तो रतिया पिक्चरिया देख्या हा तो कुछ हार नहीं का? यही पे घर वाले खदेरे ना तो का? तो का करी यार? अगर काम करते अगर तो काहे ना घरे वाले तो खदेरते? हाँ, काम करे रहे सबेरवा यार। तो सबेरवा के तू 9 बजे तक जे पहुंच सोवत रहे यार, तो कमो कब क्या? अब काम यार गुजारे था, जो बोल के अपन करो यार। अच्छा। वही बार यार, और निकल गए यहाँ घर वाले। आप बिलल्ली है, बहुत है गुण के तू। अरे यार, जाते भाई, घरे मार के भगावा का ही का करी? तू कहाँ जाता है भाई? जाते भाई, घूम के सब कलकत्ता। कलकत्ता जाता है, घर बताए यार? ना यार, बताए तो नहीं। काहे बताया काहे नहीं? ना, चुपके जाते यार। चुपके जाता, जल्दी बताई दे। ना, तुझे बताएगा। तू बता दे यार, तो घर वाले मार के घर में आए, तो ना, कुछ पौगो ना करे। तो का पौगा? तू तो खुदे भाग जाता, पौगा का तू? नहीं भाई, हम जाते की बात नहीं, आओ। अरे मगर ढंग से काम किए होते तो काहे पे मारा जाता है? काहे ना खाना पीना ना पहुंचता, खाना पीना पहुंचता, घरे में आराम से रहते हैं। नहीं यार। बस यहाँ से कल हमें साथे घरे आप घूमे क्यों ना संझा की, अब वहीं तो पता लगा तो लेके झोला झंडी भागा बाटा। अरे यार, वो काम बताई, वो पिक्चरिया ना देखे हुई। तो काहे ना देखा? यार, बड़ा नीक पिक्चर होती यार। का करी, करण अर्जुन वाली देखी है ना? हाँ, हाँ। देखत रहे। हाँ, पिक्चर तो बहुत नीक यार। जौन वर्मा फनी मोमेंट वाली कॉमेडी वॉमेडी है। अच्छा, वो देखत रहे का? यार, रतिये वो का देखी। हाँ। वहाँ पर तो यार पेट गवा फूट यार, एक अच्छा। खाना वाना खा नहीं पाए। हाँ। हम लोग पेटवा भर गया यार, सबेरवा खाबे करत। तो कवा भाई, ये ले या फिर? यार, ये आटे ले आई भाई, हम कुछ अपन कपड़ा लत्ता बा, जूता मोजा टूटा सूटा है। इम भरे है भाई, तो वो वजन यार फूट जाई में। खाए पिए के कुछ नहीं ले आप, भुखावे ले, पेट है क्या? ले, ले, का ले? ले। आवत रहे यार भागत। हाँ, तो? तो हमरे जो ना भैया नहीं, वर्मा फनी मोमेंट वाले जो ना, हाँ। वो नहीं बेटौना खाना खात रहन दुअरवा यार। अच्छा। और यार, करेनुआ के साग ये बनाए रही। अच्छा। और मकरा के रोटी यार। अच्छा। तो वह दे दे भाई, हम कटोरी सही लेके भागे। अच्छा, वो भरे आ गए भाई? वह ले भाई। अच्छा। तो खदेरे नहीं घर वाले? भैया लड़का रहा यार, सब घर में आए, दूसरा कुछ काम करते रहे यार। अच्छा। और हम लोग भाई ये भाई। अच्छा। तो वह ले भाई, ये खा पिया, वो आराम से रास्ता काटा चला गया, भाई बहुत मना हो। भाई तो जांच नहीं बता दे तोरे घरे। देखा यार, हम क्या गाँव दोस्त है, हम साथे पढ़े लिखे है यार, और साथे हम लोग सब कुछ काटे यही, पढ़ाई यही यार। साथे यार, तो साथे कलेक्टी दे, हम तो घूमे गए रहे बाजार, लग रहा बजरिया का नहीं रहा, बढ़िया आराम से घूमे टारे, आपके के साथ घूमे टारे जाए, अरे यार। जा, धीरे चले हो घूमे टारे। भाई भैया, हम यार घरे अरे हम बता दे भाई। अच्छा बता दे तो का हमका फायदा हो बताओ, ना बताओ का फायदा हो बताओ। का फायदा यार? का फायदा हो ना बताओ। वो तो कुछ फायदा आखिर हो ना बताई तो। मतलब बिना फायदा लेना मन में? नहीं भाई, मजा कहाँ है? चला जा, दे तोका खातिर सामान लेता हूँ। का लउगा? चला तोका खिलौना लेता हूँ। खिलौना का खेलब का होगा लइकी? तो चला जा तोका जो ना है, खिलौना ना चाहिए? नहीं, खिलौना ना चाहिए। तोका खातिर चला चड्डी बनियानी लेता हूँ। चड्डी बनियानी? हाँ। बस? और का चाहिए बताओ? और कुछ लावा तो बढ़िया, मैं तो मतलब ठीक ठाक है, तो चला, मस्त लहाई तोका खातिर बढ़िया। घूमी बाजार जो ना। चला तोका खातिर जूता लेता हूँ। अच्छा। और मोजा लेता हूँ। हाँ, कैसे जूता लाऊंगा? तीन जूता लाओ। तीन जूता? बस। बस? तीन जूता लाओ, फिर अगली बार भाग के जाओ ना। जूता नहीं, तीन जोड़ी जूता लाया। अच्छा, तीन जोड़ी? हाँ, अबे तीन जूता। तीन जूता का करा? यार, ये दू जोड़, एक दिन पहले रहे कि रखे है कि पहले की चप्पल है कि जूता पहले? नहीं, नहीं। हाँ। हाँ, तीन जोड़ी लाया। अच्छा, चला, ठीक है, तो भाई, तीन जोड़ी जूता। अच्छा। और एक सेट कपड़ा। ठीक है, ना बताओ। हाँ। हाँ। और जो ना है, तोका खातिर, मतलब, बियाहो जौन परा है यार, हाँ। पहन के चला जाए यार। ठीक बा, चला जाओ। और ये सब पहने में नेवता उवता खाए लिया यार, कहीं हमारो बात बना ना करे यार, बताया कि घर में। चलो ठीक है, जा। हाँ। ना बताओ, ठीक है? हाँ, बताई भैया, हाथ जोड़त है भाई। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, जा। बताया जी भाई, अब कहीं के जौन खानवा छोड़ के भागा ही ना, हाँ। तो अगर कुछ काम है तो हमारा नाम बताया जिन। ठीक है, ना बताओ। हाँ भाई, लेकिन जहाँ जाता हूँ, अनुवादी जिन के आता नहीं। तू बहुत अनुवादी करत है आजकल जो ना। नहीं, अनुवादी न करब भाई, जा, जा, हमका नहीं, गड़ियो में जाए छूट। हाँ, गड़िया। कतऽ जाबे? रेले जाता है। रेले जाबे? हाँ। ट्रेन से नहीं जाबे? ट्रेन से नहीं जाए, का दिक्कत यार? यार, कहीं एयरपोर्ट पे भैया, कोनो से बात हुई है, और वैसे निकल जावे अपन कैसो कैसो। अच्छा। चला, हाथ मिलाओ भाई। चला, ठीक है, जा। जाई? जा। हाँ, भाई, भुलाया, हाँ, मुकास हमारा भुलाया जिन। नहीं भुलाओ तो तीन जोड़ी जूता ले लो। तीनों जूता हमका लेता आया। तीनों जूता लेता हो, बस दूसरी चप्पलो लेता हो। हाँ, ठीक है, जा। चल, जय राम। जा, जय राम जी।